सैया जब ले लइबो ना झूलनिया, तब ले काटब ना गेहुआ के कटनिया। का बताई बहिनी, दहिजरू के पूत दिनों रात गोहूँ कटवउतै। चलत है हम माई के घरे रहब, जब कटे होई तबे आइब। ससुरे से ठीक हमार नैहरवा है कि कौनो काम तो नाई करे के परत। अरे हमार माई, आहा। का भय बहिनी, पहुना मारिन वारिन है जौन तू अकेला बैग उठा के चली आयु? दहिजरा के पुतवा हमसे गोहुआ कटावत रहा माई, आहा। अरे बहिनी, जब गोहुआ कटबू नाई तो खाबू काव? हमसे दिना रतिया गोहुआ कटावत रहा माई। अरे बहिनी, सभै अपने घरे कराला। अरे माई, दुनिया तो ट्रैक्टरे से गोहूँ कटात है, हम्मे तो कहत चला हाथे से काट के गिराइ दियो। हम तो माई अपने घरा भाग के चली आयन। अरे बहिनी, कई दिन नैहर कामे आई? का भा बहिनी, तू कब आयु? अरे हमार भौजी, बहुते दुखा हम्मे परत रहा भौजी। देखियो अम्मा, यही के नाते हम कहत रहन, ढेर बच्चे के लगे रोज संझा सुबेरे फोन ना करा करो। यह देख लियो अब। दिनो रतिया हमसे गोहुआ कटावत रहा भौजी। देखो, यह बैग उठाई और चली आई। अब इनके घर वाले काव कहिहैं, कितनी बदनामी हुई कि अपने मन के चली गई। आपन हम बैगवा उठाए लिए चली आयन भौजी, अब वह हम नाई जाब भौजी। हे बूढ़ा, अब एनहु हिस्सा लगाए दिहु, एनहु हिस्सा दे दिहु। देखो वह कहत ही अब हम नाई जाबे वहाँ। अरे अच्छा तो ते चुप रह। देख माई, इन्हें ढेर जलन होत बाय। हम बहाना कइ के आएन कि हमरे अम्मा के तबीयत खराब बाय। तुहसे हम कहे रहन बहिनी, अपने घरे दुआरे रहो। हम सोचन है कि अब कट पिट जाई तो जाबे हम। माई, अगर फोन ओन आई तो बताई दू कि हमार तबीयत खराब बा, हम बहुत सीरियस है। देखियो क्या ससुरे में झूठ बोल के आई। अरे भौजी, जाओ तो हमार बैगवा घर में रखो, हमरे प्यास बहुत तेज लाग बा, जाओ पानी लाओ, मीठा लाओ, पानी पी। हाँ, रोत रोत तो वैसे गटैया तोहार सुखाई गई हुई।